हमरे खेतवा में के कुल हररवा। ए मोरी मैया नो, सरसों बोए रहे, सरसों बोए रहे, कुल भतार काटा उखाड़ के लइ गइन, अपने भतारे के थरिया में धइ दीन काट के खा लीन, बेटवा के थरिया में धइ दीन काट के खा लीन सरसोइया हमारे। कौने भतार काटी क आँखी में गड़त रहा हमार सरसोइया, ए मोरी मैया, कुल लतिया ढारी भतरा काटिन। कवन छिनराटी उखारिस रे, कवन उखारिस है, हैं? कवन छिनरा उखारिस है? ए मोरी मैया हो, मने हिया हम दादा देख देख रोज जाए, काहे कौन भतार काटी, हैं? मार के एकदम हमार नाश करी, सत्यानाश करी, गेहुआ कुल उखाड़े जितना जबर गेहूं रहा, काहे कौन जान पाए त राम जाने इज्जतिया पनिया ही उतार ली था। मने हो देखा दुनिया खेत में हरियरा परा बाटे, हमारा ही खेत जैसी फलाने खेत में मिला बाटे, फलाने खेत लूटो खाओ, लूटो खाओ, हैं? दादा रे दादा, अक्को सरसों जब चाहे, अक्को सरसों मने हो देखा दादा, त केतना नीक सरसों है। कहाँ के मेहरारू उखारी दादा, यहाँ के मेहरारू नाई उखारी त कौने गाँव के मेहरारू उखारी है, हैं? कवन उखारिस रे? कौन बताइबो रे? कवन उखारिस? अरे जकरा नाही भसुअट रहे ना, चरी बुआवे का, जई बुआवे का, ते भैंस ना पाले, दूसरे खेत ना बर्बाद करे, नाश करे, ठीक है? अपना एक कोहा बुआ के ना उहे काट के खियावे, ना तो अपन गेहूं उखाड़ के खियाए दिए हैं। मने हो देखा दादा हमरे, हैं, नैहरा का चल गइन, पूरा मार के हमार खेतवा सरसोइया उखाड़ ढारे बुढ़ंचा हमार मर्दा, उन्हन के ना अखिया से बिलगात रहा कि जाई खेतवा बारिया देखि आई। मने हो देखा दादा हम ना रहे तो घर नाश होइ जाए, खेत बारी कुल लूट ले गाँव वाले, इतना लुटेरा बन गए हैं ना, हैं? बहुत घसियारी बन गए हैं माई लुआ, खाली दूसरा खेत में झुझुआ कहि दे हैं, इतना बलबलाए गए हैं कुल। अरे हरियरा ना पावे ना तो अपन मांस काट के खियाए दे हैं, अपन मांस काट के खियाए दे। भतवार काटा लोग मारू हमार पूरा सरसोइया नाश कइ देउ। चलत ही चलत ही पूरा गाँव में, आज पूरा गाँव भर में पूछी थे क्या भतार काटा पकड़ गई। त राम जाने बह विधवत, बह विधवत लतियाई कचरा क्यों नहीं कह जानी कि केकरा पाले पड़े रहे। हाँ, कि हमार बूढ़ा है, वो तो बुढ़ंचा है, खाली बुढ़ौती के नाम पे कलंक है, कलंक। हाँ, अब्बा घूमे क होई त पूरा गाँव घूम ढरिया त उनके देही गोड़ में अंगरा नाहीं लागी, जैसे खेतवा बरिया देखे कहि दिया, उनके गोड़ में अंगरा लाग जाई, हैं, अंगरा लाग जाई बुढ़ंचा टुढ़ंचा का। अरे बुढ़िया, बुढ़िया नाहीं खेत बारी देख पाते दादा, न जानी कैसे जवानी में देखत रही है, यहाँ गन्ना छिले जात रहो, वहाँ गेहूँ काटे जात रही, हैं, लुधिया पे, वहाँ सुखवा पुरवा कान के जात रही माई, हैं, गेहूँ इतना लामे लामे काटे ही, खेत देखी नाहीं पावत ही बगल है, हैं। हमें तो विश्वास नाहीं हो दादा, पुराने जमाने की बुढ़िया इतनी का कही, कुछ कहे के नाहीं चाही, बूढ़ पुरनिया हो, लेकिन मुँह से निकल जात है। का होइ गे हमारी जिज्जी, इतना चिल्लात हो दादा, अपने खेतवा में रहन कहन दिखी तो का होइ गे दादा, जवन बड़की जिज्जी इतना चिल्लात है डाका पहका, हैं? अरे माई लोग देखत नाहीं हो, पूरा खेतवा में सरसों बोए रहन, कहन कि गेहूं रही, एक एक बित्ता पे सरसों रही है, माई कुल सरसोइया हमार उखाड़ है, तोहरे सब नाहीं देख पावत रहू है, तोहरे सब नाहीं, बड़की जिज्जी नाहीं रही तो बड़की जिज्जी खेत नाहीं देख पाबू तोहरे सब, हैं? उससे कहू बड़की जिज्जी यस, बड़की जिज्जी वस, हम तोहार, तू हमार कहबू, हैं? और नाहीं रह भी कुल बिलवाए दू मारे खेतवा हमार। ये मोरी मैया हो, का होइ गे हमारे जिज्जी, घर तक तोहार आवाजिया जाता है, बूढ़ा कहीं जा देखिया का होइ गे, कब रात ना ये खेतवा में जाते, चुड़ैल तो नाहीं धइली है से। हाँ? का कैसे बुढ़िया रे, चुड़ैल हमरे धरे बाटे, आज चली तो चली तो बुढ़ंचा चुड़ैल हम झार भगा काटक, हाँ। बहुत में बलबलाइ गए हैं बुढ़ंचा, हाँ। मने खेत बारी नाहीं देख पावत है, मने हियाँ हम गरियाई ना, मने हमार केतना नुकसान हो गया बा दादा, केतना हम ई ठंडी में सिचली पतली खाद बोली है, ओकर कारण हमार बैलुआ नाहीं है, हाँ। सहेजक तो हम्मे बाटे बूढ़ा, का करे बा, खाली बैठ के पकड़ पकड़ दुई गाल उनसे, दुई गाल उनसे बतुआ के निपटारा ले ली है, ठीक है। हाँ, जरे मरे खम्मा है, हम्मे सहेजे के कैसे जिम्मेदारी। मने बेटवा के बियाह पर बस सरसों बोरन की दो चार बोरा सरसों होइ जाए हैं, उनके बुढ़ंचा के माथ पे राख हम पुड़िया छनवाइब, हैं? ये हमारी जीजी काव कही कहे के नाई चाही। तोहर खेतवा तो नाश होइ गए, हमारे जीजी नाश होइ गए। एक दिन देखन दादा कुल भजड़ी रही, भजड़ी रही हमारे जीजी। हम्मे देखी कहीं कहूँ ना हो, पुरबहा कहूँ ना, हम कहा न, कौनो बात नाई, हम कहाँ कहा जाती, बड़की जीजी हइयो नाई है, मना करन जीजी मानी नाई, उल्टा हम ही कहती तोहार खेत है, तू बोलवैया कौन हुआ है, तोहार खेत है, तू काहे बोलत है? जीजी हम चुप मार के चले गए, तोहरे बूढ़ा से कहन बूढ़ा अइबे नाई करी, जीजी तो हमार कौनो गलती नाई है, इहे एक गलती है कि तोहरे लगा फोन नाई करन, तोहरे नैहर है हमार जीजी, इहे एक गलती है हमार, ना तू वह दिन रंगे हाथ पकड़े हुआ तू। कवन रही रे दखनैया, कवन रही भतार काटी, कवन रही भतरा काटी, बता, बता, आज चल के उनके घर के नाम इज्जतिया उतार लेब जोरे भगवान। आज पुलिस थाना होई, हाँ, आज देखो कब भयंकर बवाल होई। अरे हमारे जीजी झगड़ा उगड़ा करे रहा है, हमारे जीजी जोन होई गया, अब तो वापिस आए नहीं हमारे जीजी, नहीं तो कहिए फलाने बहू जाके बताए दी हमारे जीजी, हमारा जीना मरना राम जाने, जन बा कद कतनी लड़ाकू हैं उन्हन जीजी, हमार मुराए दी है तो ठंडी में कैसे काम बूत कइ जाई, भैंस गोरू देख जाई हमारे जीजी। रहे दे, झगड़ा टंटा ना करा हमारे जीजी, ये भगवान के सौंप दिया, ठीक है, जे हमार कुछ करे है वही के, ठीक है। नाही दखनैया नाही, आज तो बता, बता हमें दादा, अगर जाने भगवान उनके मांगे के बार ना एक एक ठी नोच ढारे ना, तो हमहू फलाने के मेहरारू नहीं, फलाने के बिटिया नहीं, फलाने के पतोह है नहीं। हाँ, आज देखो, आज हम कुल जनाइ देब केकर मेहरारू होई, केकर बिटिया है, केकर पतोह होई। आज देखो।